बताओ तो का चाहता, बताओ। रुक, माई बोल। ए माई, हियाँ आवा। हाँ साहेब, का कहा था? इनका का चाहत या बतावा, जहाँ कहाँ इनका छोड़ दे, बतावा, अमेरिका अमेरिका लइ जाए, फेंक दे। साहेब, हम अमेरिका अमेरिका ना जाई साहेब, ये चाहती इनका ई सब जगह फेंक दे, हमरे लागे कबो आवे ना लौट के। चला ठीक है, आपा मऊ वाले मेलवा में उसको मका बगलिया ना, वही एक हम खोद देते हैं, गड्ढा, उनमें चल के ले जा, ले जा साहेब, बहुत मारे बताओ, सारे बताओ, बताओ, तोर अब तक बहुत इज्जत कैली, लेकिन ते सारे इज्जत के लायक नहीं बाटे। बताओ, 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 जल्दी बताओ। बताओ, बताओ तो का चाहता, जल्दी बताओ, जल्दी साहब ना, हाँ, बूढ़ा चली के बाटी, जोन लेक हो, लइ ले, हमका छोड़ देते हैं, 100-50 लेत हो। कबे ते हमका घूसखोर समझे? अब तक तो तोर इज्जत करत रहे, उमर लिहाज देख के, लेकिन मान गए ते सारे पैसों घमंडी बहुत बुरा बाटे। अब तो तोका हम कचर कहीं ही निपोर दिए भाई यार। बताओ जल्दी। साहब, 500 लइ ले, 500। 500 का है बे? 500 का है? का है 500? बताओ, बताओ। 1000 ले ले साहब, 1000। हाँ? 1000। बताओ, बताओ, हाँ तो साहब, 1000 रुपये ले ले, छोड़ दे। ठीक है, बोल, कल 1000 रुपये ले ले, छोड़ दे। अच्छा, अच्छा, चल, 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 ऑनलाइन दे दे, कैश दे दे, जल्दी बताओ। कैश देते ही डॉक्टर साहब। अरे, बताइ देते, मनई हियाँ ढेर देखत है, चुप्पे से ऐसे डाल दे, ऐसे मार। जा, हाँ, बस। जा साहब, दे, छोड़ दे। बताइ देते, ज्यादा बूढ़ा परेशान करे ना, अब की बार आओ, ये पिछवरवा, ये बंदूकिया डाल के ना ठोक दे, 3-4 महीना लैट्रिन न कर पाओगे, ठीक है कि नहीं? माई हो। हाँ साहब। उनका बराबर हम ठोक दिए बाटे, अब कब्बो तोहरे बारे में अगर गलत बोल दे या कब्बो भी दहेज के बारे में कहे ना, अब की कहे ही कि अगर ज्यादा तीन पाँच करत, ये नली उनके पिछवाड़ा में ठोक दे। का कही साहेब, हाँ। इस पहिले नाहीं रहा, बुढ़ाई नाहीं, ज्यादा छिनार आवत बा। हाँ। जौन हमार माई बाप दिन संतुष्ट नाहीं रहत, अब बहाना का दहेज प्रथा छोड़ी है, हाँ, ले ले। असल में बात यह है ना, बुढ़ाई दाँव करे ढेर दिमाग बढ़त बा। चला ठीक है माई, पर तू टेंशन ना ले, हम झेल ले बाटे, ठीक है? बताओ, एक फोन करूँ, एक फोन में काम सबेर कइ देब, ठीक है? और लियावा, हाँ, जा।